यह देखो डकची, डकचा, बाल्टी, एक झबिया भर के आलू धई दिहे ही। चलो है आलू बनी रोज। हमरे तो कुछ सूझत नाई है, काउ बनाई, काउ ना बनाई। अब्बे जैसे बनावे चलब खाना, तैसे आई के ताक झांक लगावे लगिहैं बूढ़ा हमरे। केतना तेलवा डारत ही, केतना मसलवा डारत ही, गैसवा धीम है कि तेज, हमार तो बड़ी नरक है। कहाँ है हो? कहाँ बाटिउ? यह देख बोली, जान परे आन्ही आए रहत है। झोंकवन बोलिहैं जोर जोर, तेज तेज, हाली हाली। कहाँ है हो? सुनत नाही, बहिर होई गयू। यह देखो कचवाई ही धई के आवत ही। हाँ, का हुआ मम्मी, आवो। यह है किचनवा में। यह लियो हो रोवे लाग। मने कब से बोलावत बाटी, तोहार बिटिया रोवत ही, चुपाती नाई बा। अरे सुनात है, हमरे रोती बा तो का करी, आखिर यहाँ खनवा पनिया बनाई के चली बिटिया लइका बैठी। अब ऐसे अबहीं आए बाटी, कुछ सूझत नाई है, काव करी काव ना करी। हाँ, हाँ, बड़ी बड़ मनई होई गई ना तू। अरे तो 8-9 महीना पे आ है तो आदत नाई छुटी गा काम धाम करे का, धीरे धीरे आदत परी। हाँ रे बपई, मने हो देखो भीतर चप्पल निकाल के खड़ी ही। मने आग लागे जा दादा, यस तोहरी अकल बुद्धि जरी गए, चप्पलवा तू किचन में खड़ियाए बाटी धरे ही हो। अरे मम्मी, गोड़वा में नाई न पहिने बाटी, बगलिया निकारे हई। अरे चाहे जौन हो, किचन में चप्पल अप्पल नाई चाही, बहरे नाई निकार पावत रही तू। अच्छा, अब कई दे बहरवा। हाँ, जब देख लिहन तो कह दिहु नाई पहिन के बनावती अब तू। अरे जब पहिन के बनाई तो कहा जात पहिन के नाई न बनाई थे। हाँ रे बपई, वो अलुइया के झबियावा कैसे गिरा बा हो? आधा अलुइया गिरा बा, तोहरे देखत नाई बोल। अरे मम्मी, हमही से बिल्टी गा, डकचवा बल्टिया कुल हरिया टारत रहन, सामान सेट करत रहन, तो हमरा ही गोड़वा लाग ग, तो अलुइया वतना गिरी गा, अब भर दिया बाय। हाँ, जब देख लिहन तो कहत हो अब भर दिया बाय। हे सुनो हो, तोहर बिटिया चुपाई गा बाय, चुपाई मारे बाय, अब वही तख्ता पर लेटाए बाटी, अब फटाक से खाना जल्दी से बना लो, नहीं रोवो लागी। काव काव बनी मम्मी? अब काव बनी? आलू छिलका काट डारो और मसाला पीस लो, आलू टमाटर का सब्जी बना डारो, रोटी और बासी भात थोड़े धरा हो, तू खा लियो तरकारी से। आज कानी काहे मूड़ पिरात है बहुत। अरे तोहार कुछ ना कुछ रोज पिराई। अरे का करो, तोहार गलती ना है, बड़ा आराम भोग का आयो, आराम भोगी का आयो। एको मूड़ के दवाई हो तो दियो मम्मी, खाई ली तो मुड़वा मिट जाई, तो अब बनाए डारब खाना। हे, हे, हमरे लगे दवाई वाई नाई बा, अपने मर्दे के लगे फोन लगाए तो दवाई लई आवा। अरे काहे धरे रहत हो तो ठु दियो। हे, हे, सोझा कह दो कि धरे हो तो दियो, का बुझौली बुझात हो कि धरे रहत हो तो दियो। हर रोज रोज मूड़ पिराई तो हम कहाँ इतना दवाई पाइब हो? अरे आज पिरात बा, आज दियो, बिहान के देखा जाई। अरे हम कुछ नहीं दवाई धरे बाटी, ऐसा अंगाओ। यह लिया मूड़े के दर्दवो अंगाओ। हाँ तब और का? जैसे तनी भर कुछ होई तैसे तुहें दवाई चाही। हेलो, देखो बढ़िया पिपिहरी पैदा की हो तू। अरे आप तो वैसन बात करा जात है कि जान पर लड़कन आँखी नाई देखा गा है, पिपिहरी केकर लड़के नाई रोवता। एक तो उ रोई देती बा तो हमार करियजा खुरचत है किचन में, हमार मन नाई लागत है, मना कहत है कि लइके बैठी रही जो रोई देती बा, हमार करियजा फाटी जात है दादा। ओ हो हो, अहि रे मोरी मैया, बड़ी मईगर माई बनी हो। ए मोरी दादा, बिटिया टिटिया केतना दुलार। अरे कहाँ बियाहवा करबो, इतना खोपड़ी चढ़ावत हियो? अरे दादा, अबहीं वो झीन भरे के लड़िका ही, ओका हम काव खोपड़ी पे चढ़ाई था भी, काव जानत ही। अपने यहाँ रहन तो लड़िका लिहे बैठी रहत रहन, अम्मा हमार कुल करत रही। हाँ, हाँ, तू यह मनसूबा में आयु कि तू लड़िका लेके बैठो, हम कुल करी कहो। अरे तो कई दिहा जाई तो का होई जाई आपका? काहे करी हो? अभी तक थोर किहन का? तू हमें सुनावत हो कहो कि हमार महतारी कुल करत रही, हम लड़िका लिहे बैठी रहन। अरे यह कही थे कि कब्बो हम्मा जैसे नहाए वहाए के रहे, कपड़ा उपड़ा अपन धो के रहे, तो हमार अम्मा लइके बैठी जात रही, तो हम अपन दन्न से कई लेत रहन। हाँ, तो चली, हम तोहार बिटिया टिटिया लइके बैठी रही हरदम। अरे तो नाई लइके बैठबू तो यहर के काम कैसे करब? इमे एक्के होई पाई मम्मी। अरे तोहरे बड़ी बात आवे लागो, पहिले तू इमेर नाई रह्यो। अरे मम्मी, पहिले नाई इमेर रहन, लेकिन तो अब मजबूर होई गेन, बिटिया के नाते कुल कहे के परत है, का करी? अपने ले रहा तो सहगही के काट लेत रहन, लेकिन अब बिटिया के नाते मजबूर होई गई, या तो ओका लइके बैठी या तो करी। खड़ी हो जान परे बड़की बेल अप टू डेट हो। आ दादा, का हम खड़ी है बियाल या पटू डियाट घात। अरे बैठी रही तो अब कहबू नान सूदी नस बैठी ही, और खड़ी रही तो बियाल या पटू डियाट कहबू। पढ़ावत पढ़ावत लड़का हमार थकी गए, लेकिन तोहरे तमीज नाई भय अबहीं, बोले के ढंग नाई है। अम्मा जी सैंती के बनैबे खैबे काम आवत है, चाहे केतनो के पढ़ लिख ले तो का, जे पढ़ लिख के जात ही ते नाई करत ही, बतिया तो बराबर है। अरे कलबुट्टा, तुमसे बात में नाई को जीती। सुनो कलबुट्टा, हाली हाली काम धाम निपटाइयो और तनी भर तेल गरमाइयो, हमार हाथ गोड़ कुल सारी डारो, 9 महीना से केउ हाथ गोड़ नाई सारे है। अच्छा चला जाए, अब्बे आइत ह, बनाए वनाई ली पहिले। हाँ तब हो जाने रहो, और जाइत ह, झट से बनाओ, नाई कि 10 घंटा किचन में लगाओ तू, इतना हमरे गैस नाई फालतू है। बताओ लिया दादा, अपन महतारी नाई होई जइहैं ये। अब हम चली इनका हाथो गोड़ सारी मीजी, छोटका लड़िका है कोरम हमरे। मने बताओ, यतनी कालिन बूढ़ी बा कि लड़िकवा का नाई ले पावत ही। हे, हे, का बरबरात ही हो? अरे मोरी मैया, तने धीरे बोलन तब्बो बुढ़िया सुन लेहिस। अब जब बनाई लेब खाना तो खाए बैठिहैं तो कहिहैं नून भरे हिउ, तेलवा ज्यादा डारे हइउ, तो मसलवा थोरे थोर खर्च कराओ। नैहरवा नीक रहा, कम से कम अम्मा हमारी कुल तो नाई कहत। देखत हो भैया जमाल खान, बस्ती जिला से ग्राम खम्हरिया से कमेंट करे रहो कि बर्थडे है, बधाई दई दिहो। ऐसा नरक होत है, कहाँ से बधाई दई दी भैया? हे, हे, कैसे हमार चुगली करत हो? अरे बाप रे, ई बुढ़िया के सांपे का कान होई गा है। के रहा हो? कैसे कही हुआ जमाल खान के हुआ? अरे वीडियो देखे वाले जमाल खान भैया बस्ती जिला का हुआ, ग्राम खम्हरिया से, उनका बर्थडे रहा, बर्थडे, जन्मदिन, तो बधाई नाई दे पावा गए रहा तो उहे कही था। हे, हे, तू जमाल खान से हमार बुराई करत है, कुछ दे दी है तुहा का? मने उठाए के तुहा कुछ दे दी है? जाओ मम्मी, मने केहू का तो छोड़ दियो, कुल हमार भाई हुआ, हम बहुत मोहाला। ई ना जानो कि करिया है तो दुलारी नाई है। जाओ कमेंटवा देखो ई। के जुगुर छल्ला दीदी कही, के जुगुर छल्ला बहिनी कही। बड़ा है इज्जत सम्मान सब करत है हमार। हाँ, चार अक्षर पढ़ लिहू ना, तो पढ़े जान गयू तू। हम तो जानी कि तू हमार बुराई करत रही हो। नहीं, आप जाओ, आपके बुराई नाई करत रहन, इहे कहत रहन कि भैया बर्थडे का बधाई नाई दे पायन। अरे मम्मी, आपो दे दे बधैया। हम नाई देबो, का कर लेबू? देखत हो जमाल भैया, हम माफी मांगित है अपने बूढ़ा के तरफ से। अलीजा खान बहिन जी का बर्थडे रहा, रानी की साड़ी, जिला आजमगढ़ से, नाई बधाई दे पाए रहन आपो का। और बूढ़ा हमार चली गई बहरिया दुआरी पर, इससे पहले एक ठो हाली से गाना गाई दी, नाई तो सुन लीहैं। बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल मेरी है आरज़ू। हैप्पी बर्थडे टू you Jamal भाई, हैप्पी बर्थडे टू you Aliza, happy birthday to you. हे, हे, तू खाली गाना गाइबू, खाना वाना नाई बनैबू, हमरे भूख लाग है हो। ए, देखत हो सब जने, ये मनई में नाई रहती, बधइयो नाई देवे देती। सुखे नाई कमेंटवा में सब एन्हा उल्टा सीधा कहते ही लायक ही है।